कहा तो। और बिजली के बिल ना जमा बा। का कहे, अबे पिछले हफ्ता हम बिजली बिल जमा कइ के आए थे 5000, ते कहते ना जमा है। गुस्सन तू हमें मारे चंपकलाल, तू हमें का समझिया? हमें फकीर आदमी समझिया, हाँ? तू हमका फकीर ना, चपरासी लागता। जानते हैं, तोहका जैसन कहा तुरंत घास काट दे हैं। ठीक है। ना घरे वाले जेकर काटे जाओ ना, घास मुटरई बहुत कारत है। हाँ। ठीक है। हरीलाल, ए हरीलाल, बाहर निकला हो। ये यहाँ हो, हमारे बाबू नाम लेता, हाँ? आज तक अपने बाबू का नाम ना ले, तू कैसे नाम लेता? ये मुँह को मुँह में मूर देबे तोरे। बहुत जोर गंधाता है, दो तीन दिन से नहाया आया क्या? अरे भैया, बिजली विभाग वाले हैं। चाहे तू बिजली विभाग वाले होबा, चाहे ग्राम सभा वाले होबा, का हमारे बाबू नाम लेबा तू? दादा कैसे कहता उनका, काका कह बोला लिया, नाम ले बोला जरूरी है? जब नामवे लिखी बा हरीलाल, का कह बुलाई हो, बतावा? पढ़ा लिखा है, तू समझ में आवे चाहिए, बुजुर्ग आदमी नाम लेता है। चला सब बात छोड़ा, फकीर चंद, तू इनके जा मीटर चेक करा। रुका हो, कैसे पूछ गया था मीटर चेक करे? साहब कहे हैं। तोरे साहब कहीं मार घर लूटे तो घर लूट लेबा तू मार। घर लूटे के तो ना के, मीटर चेक करे के है। का मीटर चेक करबा? हमारे ये बिजली विभाग वाले 4 महीने पहले ना आए रहे, हमारे कनेक्शन वनेक्शन काट ले गए सब। एकर मतलब तार बिल न जमा होए। 35,000 रुपया है हरीलाल के, पहले जाओ का ऑफिस में जमा करके आवा। साहब, अगर हम बिल जमा कर देबे, हमार कनेक्शन फिर हो जाए? हाँ, बिजली के बिल जमा कर दो, तार कनेक्शन हो जाए। ठीक है साहब, अपने बाबू बताए के, अब काल जाए के बिल जमा करवा दे पूरा। ठीक है, चलो फकीरे। फकीर चंद, हाँ। चंपकलाल के बिल ना जमा है, चला देखे। हाँ। हाँ? यार, अबे पिछले हफ्ता बिजली बिल जमा कइ के आए यार, 5000 आए रहे, सरवा फिर 5000 कैसे आइ गे? लागत आए अब इन्वर्टर से बिजली चार्ज करे के पड़े यार हमका। यार, चला यार। ए चंपकलाल, रुकबा हो? का भैया, का काम बा? तोहार बिजली के बिल ना जमा बा। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ। काउ कहे, एक बार फिर कहा था? तोहार बिजली के बिल ना जमा बा। काउ कहे, अबे पिछले हफ्ता हम बिजली बिल जमा कइ के आए थे, 5000, ते कहते ना जमा है। गुस्सन तू हमें मारे चंपकलाल, तू हमें का समझिया? हमें फकीर आदमी समझिया, हाँ? तू हमका फकीर ना, चपरासी लागता। चंपकलाल, तू ज्यादा बोलता, तू हमें जानता ना, हम बिजली विभाग से ही, एक इशारा करम ना, तोहार पूरा कनेक्शन कट जाए। अरे भैया, गलती होइ गई, बतावा कितना बिजली बिल है, दे दे। तोहार बिजली बिल 5000 है, दा। ला भैया, 5000 है, हमार कनेक्शन वनेक्शन जिन काटे। ठीक है। ए चंपकलाल, एक बात और सुन ला, तार बिजली बिल अब हफ्ता हफ्ता भर में जमा होए। ठीक है भैया, हम जमा कर देब। बा हो। 10 लाख रुपया लेकर ना जमा होई। का भैया? दादा नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। चला बैठे। बैठा भैया, पानी वानी लेके आवत है। अरे दादा, पानी पिए के टाइम ना आया। ठीक बा भैया, रुका, दुल्हनिया के बुलाई दी। ये क्या है? ए दुल्हनिया, आओ, तोर भैया आयन, जल्दी आओ। वाह, क्या सीन है। नहीं, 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। बाबू, तुम्हारा भैया ना हो। अच्छा, तू जा अंदर। भैया, तुसे कहाँ से आई है? दादा, हम बिजली विभाग वाले हैं। भैया, ई बिजली विभाग का होत है? दादा, जौन लाइटिया जलावत था और पंखवा सौना लेत था, उ बिजली विभाग से आवत कुल। अच्छा बेटवा, हम जानत ना रहे, हमरे जमाना में वही लालटेन और चिमनी जलत रही बस। अच्छा दादा, ठीक है, मीटरवा कहाँ लाग बा? देख के तोको बिले बताई। भैया, ई हमका मीटरे उटरे के बारे में पता ना है बया। उ का है, हमार बेटौना अबे बा ना है, उहे बिजली उजली के बारे में सब जानत है। उ आ जाए तो हम बताइ देब कि बिजली विभाग से आए रहे हैं। ठीक है दादा, बताइ दिया अपने बेटौना से, हमसे जात है। अच्छा बेटवा। जानता साहेब, बिजली बिल अबकी बहुत कम मिला है, एक हफ्ते बाद फिर आवा जाए। ठीक है।